हे करवा माई, हमार हमरे बॉयफ्रेंड के जिंदगी सलामत रखू। जो हमार बॉयफ्रेंड है ना, इनकर उमर खूब लंबी कइ दू, ताकि हम दुनो जने एक दूसरे के साथ बनी रही। होई करवा चौथ के पूजे? हाँ, होई गया। अब एक काम करा, ला, नौलखा हार लाई, ठीक बा, तोहरे लिए। का रे, हे, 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 हे। हाँ माई। कहाँ चला, कहाँ? हम जाते हैं ना लंदन। आज हमार बनारस से 2 बजे ना फ्लाइट है, फ्लाइट, जहाज। जहाज में बैठब, सीधा लंदन में जाके गिरब। हाँ बड़का, तू लंदन के मुँह देख लेबा की? ई बता। हाँ। तै तो रोज गन्हात रहे, फटा पुरान पहिने रहत रहे, आज कैसन बड़ा नया नया पहिरे हैं? मतलब हमेशा गन्हाते रही, हाँ? अरे राम रे, आज सेंटा मार लेहे बाटा। तो फिर आज ना त्योहार है, ठीक बा? त्योहार के दिन नहाए धोए के अच्छे से कपड़ा पहन के बढ़िया से रहा जाता, ठीक है? कवन त्योहार है आज? तोका ना पता बा त्योहार है? अरे आज तो करवा चौथ है। हाँ तो करवा चौथ त्योहार ना होई? अरे नतिगाड़ू, मेहरारू के व्रत होत है, तोरे लिए कवन करवा चौथ है? हम चाहे व्रत रही या ना रही, लेकिन नहाए धोए के एकदम फिट रहब, ठीक है? त्योहार के दिन एकदम बढ़िया से रहे के चाहिए, अच्छे से, गन्हौरो ना रही। का रे, तोर बियाह शादी नाई भवा बाटे, हम बड़े चक्कर में बाटी, काहे तै इतना सजा बजा है? हम सजा बजाई अपने लिए, ठीक बा? चला ठीक बाटे, जा। बकवास करती हैं। समय से चला आया घरे। इतना देर होई कि पता नहीं कहाँ रह गए, अबे तक अउबे ना आई बहन। अब हियाँ हम उनका कब से इंतजार करते हैं। आइ गे, जल्दी उठा, करवा चौथ मनावा। बैठा पहले, बैठा, बैठा। कैसे बैठावत हो? अरे बैठ के करवा चौथ मनाउब, खड़ी होइके ना मनाउब भाई। करवा चौथ मनावे के नियम है ना, खड़ा होइके अच्छे से देख के मनावा जात, बैठ के कौन करवा चौथ? गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जौन होथिन ना, उनकर करवा चौथ बैठिन के मनावा जाते। जौन मेहरारू मनसेधू होथिन ना, वो सब खड़ा होइके मनावत हिन। उ का करे? अरे उ का करे का, हियाँ पार्क में आई बाटे, अब वहाँ करवा चौथ मनावत है, केहू देख लेस, फोटो फोटो खींच लेस, हमरे घरे ले जाई, दिखा दी, बवाल हो जाई कि नहीं? जब तू प्यार करता हू, का करे डराता ही हुआ? अबे डराए के पड़े, काहे कि प्यार के ना अबे जब्त रखे का है, खुल्ला नाहीं करे का है। एक काम करा, जल्दी से करवा चौथ मनावा, ठीक बा? ठीक है। हे, के हांड़ी वाड़ी लेके आई हो? ई हांड़ी ना होई, करवा आटा, ई जल दई जात है ऐसी। अच्छा, करवा है? हाँ। और हे के चलनी लाई हो, पिसान चाले की का ही है? अरे यार, ई चलनी ना होई। हाँ। एमन तोहार मुँह देख के हम अपन व्रत तोड़ब। अच्छा, और हे के लोटा लाई हो, लोटा में पानी ले हो, केहू खाना वाना खाए, पानी पीबू का? अरे नाही पगलू, हाँ। ई लोटोक पनिया तू हमका पियउबा, हम तोका पियाउब। और दिवाली तबे 20 तारीख का है, के सब है ना ये डीजे लेके आई हो? अरे एमन दिया जलाउब, तोहार आरती उतारब। अब भाई ये करा, तोहार करवा चौथ हमरे समझ में नाहीं आवत बा। एक तो पहली बार हम करवा चौथ देखते हुए ही। देखा तू पूछ पूछ लेता है सब ना, ई कुल काम अशुभ होइ जाए। पूछा ना, हम जैसे करते तू खाली में करा ही दिया। करा, जल्दी करा। तेरे गाड़ी पूजा करा। अरे भाई, हम तोहरी ओर देखब ना, तोका डिस्टर्ब ना करब। एस बात साला अगर तोहरी ओर देखब, डिस्टर्ब कर देब तोका। देखा, यहाँ पार्क में ना ढेर नौटंकी जिन करा, अब वहाँ केहू आ जाए ना, तो लई लेबा तू। चला, जल्दी करा। एक तो हम जौन है ऋण कर्जा काढ़ के कुल सामान लेके आए हैं। तोरे पास पैसा ना है ना, ऋण कर्जा काढ़े हो? हमरे पास पैसा कहाँ बाटे? तू तो जानता ही है। तोका हम जब मिली थे ना, तब 10,000 रुपये देई थे। का करत कुल पैसा, अपने घरे खर्चे चलावत हो का? और का, हमरे घरे जानता ही है, नून तेल हर चीज के लिए दिक्कत होत रहत है। चला। ओम जय करवा माता, मैया जय करवा माता। पनिया में नून डारे हो का, खट्टा खट्टा आवत बा? लावा तोका मुँह देख ले रच के। हाँ, देख ला। आ, तोरे मुँह में कुल देखे छेद छेद देखात बा, जैसे मूसा भरा है। और तोरा उ जो ना दतवा चापा चापा देखात बा। आ, ठीक है, ले पकड़ा। होई गे? हाँ, आशीर्वाद दा। एकदम आशीर्वाद देते फुल, हमेशा तू ना 1000 साल जिया, हमेशा जिंदगी तोहार अमर हो जाए। हमहू ना, तुहू जीबा। हे करवा माई, हमार हमरे बॉयफ्रेंड के जिंदगी सलामत रखू। जो हमार बॉयफ्रेंड है ना, इनकर उमर खूब लंबी कइ दू, ताकि हम दुनो जने एक दूसरे के साथ बनी रही। होई करवा चौथ के पूजे? हाँ, होई गया। अब एक काम करा, ला, नौलखा हार लाई, ठीक बा, तोहरे लिए। ला पकड़ा। नाही, नाही, हम नौलखा हार ना लेब। हम सब गरीब आदमी जो ना है, इतना बड़ा नौलखा हार कहाँ से ले ले? तू सब अमीर आदमी यहाँ अपन तोहरे लिए लाए भैया, एक ला पकड़ा। नाही, नाही, हम एका नाही ले सकी। देखा, हमका तोहार साथ और हमका तोहार प्यार चाही, ई हमका हार ना चाही, ठीक है? अब तू कौनो चीज के दिक्कत ना ला, टेंशन ना ला, ठीक बा? तोहरे साथे हम हमेशा बाटी, ठीक है? ई का 9 लाख के हार देखत हो बे? तोका 1 करोड़ के जानता हूँ गाड़ी गिफ्ट देब, गाड़ी। तू सब देखा बड़बड़वा रहा, कुछ भी दई सकत है, लेकिन हम गरीब मनई ना कुछ दई सकी थे, ना लई सकी थे। अरे, त हम का तोसी मांगत ही? जवन तोका देते चुपचाप ले पकड़ा, ना तो हम भाग जाब, रिसिया जाब, हमार तोहार प्यार यहीं से बंद हो जाए, टूट जाए प्यार। नहीं, नहीं, ऐसे जिन कहा, हम तोहारी प्यार के निशानी लइ लेते हैं। हाँ, पहने का पहना, तुरंत पहने। ठीक बा, तो चाहता तो हम पहन लेते हैं। लागे पहने। देखा कितना बढ़िया, एक नंबर लल्लन टाप लागत हऊ। रुक जा, रुक जा, रुक जा। का करबा? फोटो ले ले एक ठे। नहीं, फोटो वोटो रुक जा। हमरे शरम लागत बा। हटावा, हाथ हटावा। हमरे शरम लागत बा। हटावा, हटाबो कि नहीं? अच्छा, ठीक बा। खींच दे, ठीक बा? हाँ। हाँ, एक काम कर, अब जा तू। रुके का हरवा उतार के लइ लेई हाथी में, नहीं तो मम्मी पूछी, "कहाँ पाऊ इतना महंगा हार?" अरे, तू पहने रहा, तोसे केहू कुछ ना पूछे। नाही, नाही, हमार मम्मी ना बहुत संकही बाटिन, और अगर उनका पता चल गया ना, तो हमें घरे से बाहरे ना निकरे देही। अगर तोरे अम्मी ज्यादा बोलिहैं ना, तो उनहू के एक नौलखा हार दे देब, उनकर मुंह बंद कर देब, तो बोलबे नहीं करिहीं। देखा, तू सब बड़ बड़वार आदमी यहाँ, इंसान के मुंह बंद कर देबा, कहूँ पैसा से, कहूँ गहना से, और हम सब गरीब आदमी है, काऊ कह सकी थी। तू बार बार ना हमका बड़ बड़वार अमीर आदमी ना कहा करा, ठीक बा? हम पैसा से भले अमीर है, लेकिन दिल से ना गरीब है। उ दिल से गरीब रहन के चाहिए। चला ठीक है, जा। जाई? हाँ जा, लेट ना करा। जाए के तो मन नाई कहत बा। तब यहीं बैठी रही घाम में अपन झुरवा। एक बात कही? हाँ। कुछ मीठा लिया के हमार व्रत तोड़वाई दियो, तो हम तोरे बरे पूरा दिन से भूखी पियासी यही। कुछ लाए तो ना, तोका लेके आवे के रहा ना। एक काम करा, तू जा घरे, खाना खाई लू, जा। ठीक बा। ठीक बा। जा, जा। जाई। हाँ, जा, जा। देखा, पढ़ाई उढ़ाई हम ना करबे, अब की साल ही और पढ़ब बस। काहे बरे पढ़ाई ना करबे? अरे, अब तू जानते ही हम इतना गरीब है, हमारे अम्मी पापा पढ़ाई ना पाएंगे। अरे यार, तू पढ़ाई करा, पैसा हम दे देबे, जितना पैसा लागे। चला ठीक है, पूछब अम्मी से। ठीक है, पूछ लो। हे, हे भवानी, हियाँ का होता? का माई? हियाँ का होता? कुछ ना, हमसे बतियात रहे। बतियावत हो, बस दिन भर बतियावे करत हो। तनी घरे में रहा करा, लकलकावा कम करा। कहाँ लकलकात है? घरे में तो बाटी। एकरे संगे तो बिल्कुल तैं जिन रहा कर। काहे बरे? वैसे ही के। अरे इनकरे और हमरे में का फर्क बा बताओ, हमसे साथे पढ़ी लिखी थी। अरे बहुत फर्क बा, जमीन आसमान के फर्क बाटे। देख, हमसे अमीर ही और ये गरीब है, एकरे संगे बिल्कुल जिन रहा कर, एकरे संगे तैं रहत है ना, हमार बेइज्जती होत है हमार। देखा माई, तोहार बेइज्जती कुछ ना होत, बस तू एके नाम लेत हू। कैसे नाम लेत है? हाँ, झूठे में जिन फोगावा करा। अरे हम कहते तोहका और कोनो सहेली ना मिलिन, इनही मिली है इन्हें। और तू हो, हमरे बिटिया के लेके जानबूझ के चपकी रहत हू, पैसा चूसे बदे। इतना पैसा लेके आवत हू, उन्हन के पीछे खर्चा करत हू तू कुल। अम्मा, सारा पैसा ना हम अपने पीछे खर्चा कर दी। अगर मान लेना पीछे खर्चा कर देब तो का हो जाए, हमार सहेली है इन्हीं। अरे हम जानत है तू कितना अपने पीछे खर्चा करत हू, कितना इनकरे पीछे खर्चा करत हू। हाई कुल कहाँ आए बा? हे कुल जूती हो, हे कुल पैंट, इनकर बाप इनका खरीद पाए? ई कुल जरूर तोहरे पैसा का है। हे अम्मा, इतना बोला जिन, आज के बाद इनके साथे हम ना रहबे। हाँ, हाँ, जा, जा अपने घरे जा, बिल्कुल देखाई जिन पर हमरे बिटिया के साथे, ठीक अम्मा, बा? चमा रहा, बता दे तो समझो तोहर बहुत ज्यादा होइया। तू हमका गोर्राबू हो, हमका गोर्राबू, जो जल्दी घरे, जो, जो, जो जल्दी। देखा अम्मा, चाहे जौन हो जाए, हम इनका साथ ना छोड़ब। बता देते, हमार पक्की सहेली हैं, चाहे जौन कइला। मारत ना ये, हम मार देब ना, चली, हमार मूड जिन खराब कर, हम जाते गाँव में, हमका कुछ काम बाटे। रात देखी काऊ कइले। हाँ, जा, जा तू, जा देखाई जिन पर बताई दे है। चली यहाँ मुँह उठाई के, इनका माई के देखा, रोब इतना बाटे, सहूर एक पैसे के नाई बाटे। अरे बाप के पैसा खाली लुटावई। हे रे हे, कल हमरे इहाँ पूजा हवे, पूड़ी खाए के नेवता हवे, तो उन्हने चला आए कुल मिली पूड़ी खाए। नेवता दे आई हू चाची कि जो नाहीं मारत या धमकी देत हू। तो कैसन धमकी देत है रे? तनी उठ जा। का भा? ई तो नौलखवा हमार है, तोरे लगे कैसे आई रे? पगलेट हऊ का? मतलब तू सब अमीर हऊ, बड़बड़वार हऊ, तोरन सबके पास हार होई सकत है, हम सब गरीब है, तो हमरे सबके पास हार ना होई सकत। अरे भैया, जवन चीज हमरे लगे बा ना, उ चीज कौनो मनई के लगे ना होई सकत है। ऐसे कैसे ना होई सकत? जौन चीज तोहरे लगे हो, दूसरे के पास कैसे ना होई सकत? काहे से कि ये गाँव में सबसे बड़वार हम है, सबसे अमीर हम है, तो जवन हमरे लगे सामान रहे ना, उ तोहन के पास ना आई सके। हम मानत है चाची, तू सब बड़ बड़वार हऊ, तू सब अमीर हऊ, तोहर सबके घमंड चूर नाई होत है, लेकिन ई हार हमरे बाबू हमका गिफ्ट करे हैं। तोहरे बाबू देहे हैं? हाँ। कहाँ से इतना पैसा पाइन जौन बनवाइन है? देखा चाची, तू नेवता दे आई हो ना, सिर्फ नेवता से मतलब रखा, ठीक है? दुनिया भर के बात जिन पूछा। नेवता से मतलब रखत है, लेकिन ई हार हमार है। हम एका जाने चाहते कि तोहरे लगे कैसे आई है। चला तोहरे बाबू से पूछवाई, चला, चला, आवा। ओहो, का नजारा बाटे, बिना टिकट के फ्री में देखत बाटी, अब बहुत मजा आवत बाटे। कहो, का झांकत हा? उ का है ना, पड़ोसन नहात बाटिन, रोज आइके हम इनका देखी त जब नहात रहत हिन। अरे हे। का है ना, देखत रहे पड़ोसन का काम करत बाटिन, गलत ना समझू। अरे तू एक नंबर के छिनरा रहा और अबे बटबो की है, सुधरबा ना तू। तोरे साथे छिनरई कर रहे। अरे हमरे संगे जइए छिनरई करबा ना, हाय गलवा तोहार लाल कर दे, जौन करिए में ना उज्जर हो जाए। हे, एक मिनट, तू अगर जौन हियाँ बाबू के लगे काम से आए हो, पूछे पछोरे हो ना, पूछ पछोर ला। काहे के मारत हो हमरे बाबू? अब आई है हमरे बाबू तोरे ऊपर हाथ उठा दे, का करबू तू? अरे राम रे, अरे राम रे, बाप छिनरई करत है, बिटिया सपोर्ट छिनरई तू करत, तोहार खानदान कर छिनरई के, तू सब बड़ बड़वार बन गया। बाजे ना आई है, जानत हूँ, तोहसे अपन मुँह लगाई के हम अपन मुँह खराब ना करबै। चला ठीक बाटे, मुँह जिन खराब करा। आ का बात है यार, चंद्रमा दिन में निकरि आई बाटे, आ करोड़पति मनई हमरे गरीब के दुआरे आई बाटे, का बात है? काम से आई यही। हाँ, तो कवन काम है? अरे, बहुत काम बाटे। हाँ, तो जितना काम हो जाए के अपने दुआरे करा, काहे हमार दुआर बा छोट के, हमरे दुआरे काम ना होइ पाए। हाँ, तो तोरे दुआरे हम करहू ना आई है, बस बात करे आई है तोहसे। हाँ, तो करा जौन बात करे हम ही होए। कहत ही, जौन तोहार बिटिया नौलखा हार पहिने बाटे, एका तू बनवाया है? अरे, हम पगले हू का? इतना महंगा हार हम थोड़ी बनवाए पाब, हम नाहीं बनवाए बाटी, साफ साफ बात है। हाँ, हाँ, बात तो सही कहत बाटे है। बोला, बोला, आप बोला। का बोले यहाँ, जब नाहीं बनवाए तब का हुआ? अरे, तोर बिटिया पहिरे कहाँ से बाटे? बाबू हो, हम एकरे बेटवा के पटाए ही, हमार नजर कुल एकरे धन दौलत बा। एकरे बेटवा के पटाई, एकर बेटवा धीरे धीरे कइके ना कुल आपन जमीन जायदाद हमरे नामे कइ दे। अब बहुत सही बिटिया, बहुत सही। हाँ, हाँ, हमहिन बनवाए बाटी, आपन खेत बेच के, पूरे पर 50,000 के बनवाए बाटी, 50,000 के। अब 50,000 कमाओ, देखे न होबू। अरे दहिजरू के नाती, 50,000 के नाहीं, 9 लाख के हार बनत है। हाँ, हाँ, 50,000 बाकी है, 8.5 लाख रुपये दे दिन बाटी। अरे तैं तो जवन है, भीख मांग मांग के खात रहे है, कहाँ से तोरे पास इतना पैसा आई गया? ए, खेत बेचे ही पूरे पार 1 बीघा। अच्छा, खेत बेचे है यार? हाँ, और का तोरी से नहीं, गरीब थोड़ी है, छु, छु, छु करी थे। अच्छा, अच्छा, अब तो मोहे जूठो न लागे, जवन आवत रहा अन्न दाना उहे खाए के जियत रहा, अब खेतवो बेच दी है। हाँ, तो तोहरे ये भीख नाहीं मांगे आते, दे दू, हम खाए ले भाई। चला ठीक बा, लेकिन ऐसे हार हमार रहा, अगर हमार हार चोरी भा होए ना, फिर तोहर से खैर नाहीं बाटे। हाँ, तोहरे ही तो मार डाका पड़ता ही है। अरे, तोहर से कवन भरोसा, चोराए ले हो रात बिरात जाई के। अरे, चोट्टिन तो हो, तोहर पूरे खानदान हो, हमरे यहाँ चोर चोट्टा नाहीं पैदा होते हैं। हे, देखा, आए रहे नेवता देवे, हमरे हियाँ भियान पूजा है, पूड़ी खाए बदे। नेवता पूड़ी के? हाँ। कै बजे आवे के है? कै बजे आवे के है? 1 बजे जीभे से पानी चुए लाग है। अब है ना, अब तो रिसियाए जाए, वो भी दे। हाँ, रिसिया तो जाबे करबे। देखा, सब जने चला आवत जाए, खाए के बाद जितना डेग सेग रहे ना, कुल माज ओज के तब लौट के आवत जाए। नाही, नाही, तो हम सब खाए ना आउब। काहे ना आउबू? अरे चुप रहा बिटिया, काहे ना चलबे खाए भी? आज संझा के घरे में राशन नाहीं है, चल आराम से खाओ जाए। सुन लू अपने बाप के बात, जितना बाप कहे ना उतना करा करा। बिटिया हो, ज्यादा माई जिन बना करा, बहुत तहार जबान कुतुर कुतुर चलत है। जा, होई गे तोहार तऊ। हाँ, जात ही, टाइम से चला आया, ठीक बा? हम टाइम से पहले चला आउब। हाँ, ठीक बाटे। आज चली। अरे भैया, टाइम से आया, अबे बनत है। ठीक, ठीक, ठीक। हाँ, तो तुहिन जाए ओकरे खिए खाया, तुहिन ओकर डेग ओग माजा, हम माजब धोब ना। ना माजबू तो का खाबू? आजा, जा, जा, हम तो चलत बाटी, ए सिनेमा देखई। कहाँ गऊ पड़ोसन? वाह, वाह। Hello, hello. हाँ। तू जहाँ मिले रहा, वहीं जल्दी से आवा, हमसे मिले तो। का भा? आवा, हम कुल बतावत ही का भा। चला ठीक है। बिटिया जान ला, तू बहुत सही काम करत हो, बहुत नंबर एक के काम करत बाटू। अब उनका हम बताइत है, जवन आँख हमरे दुआरे गबर गबर लड़त रही ना, बिटिया हमार एक्के सपना बा, ओका सपना तू पूरा करा। उनका भिखारी बनाई दिया, उनकर जितना धन दौलत जमीन जायदाद बा ना, अब पूरा अपने नाम हो जाए। अब ओकरे बाद हम गद्दी पे बैठब, उनका अपने गोड़े पे गिराब, गोड़े पे। बाबू, तू परेशान जिन हो, सब जमीन जायदाद, धन दौलत, जितना कुछ ओकर बा ना, बहुत जल्द तोहरे नामे होइ जाए। बिटिया, बस तोहरे भरोसा बाटे। देखत ना रे, कैसे काँव काँव करत रहीन। तू परेशान जिन हो बाबू, बस हमका थोड़ा सा समय दा, ओकरे बाद देखा उनका सबके कैसे अपने इशारा पे तू नचउबा। और का बिटिया, तू ऐसे कह दिया, जोने हम बदला ले ली, खून के बदला, खून। हाँ बाबू, तू बस हमका थोड़ा टाइम दा। अबे अपनो से कहीं बर्तन माजे के ना, अब अपनो से उनसे बर्तन मजवा जाए। कुल करवाउब, नाक तक रगड़वाउब, बस इंतजार करा उस समय के। हाँ बिटिया, जल्दी करा, तू जल्दी करा। ठीक बा बाबू, हम आवत ही अब्बा। जा। अहो, तो आज इनका हम बताई थी। बतावा का करे, बोलाओ इतना इमरजेंसी में? ई बतावा, हाँ। ई हार तू हमका कहाँ से लिया के दिया? खरीद के लिया के दिया कि अपने महतारी के चोराए रहा? एका हम बाजार से खरीद के लाइ दे तो का। सही सही बतावा, खरीदे हा कि अपने महतारी के चोराए रहा? जानू का बताई, हमरे पास कुछ रहा नाई, यही पाए अपने माई वाला चोराए ले है। हम सोचे तोका देब, खुश हो जाबू। देखा, तू अबे तक नाय समझ पाता, हम तोसे प्यार करी, तोरे धन दौलत रुपया पैसा से नाय प्यार करी। ई जौन तू अपने माई के हार चोरा के लिए हमका देहे है ना, तोहर महतारी आई रही हमरे ये नेवता दे बरे, चीन्ह गइन और बहुत लड़ाई झगड़ा करीनी, समझा कि ना? आपन हार एका लाइल, हमका ना चाही। अरे रुक जा, रुक जा, ओका तू पहिने रहा, जवन चीज तोहका दे देउ तोहार होई, ठीक बा? अपने माई के अपने हिसाब से हम समझाए लेब, तू टेंशन ना ला। और ई बतावा, हमरे माई जब तोरे घरे आए रहिन, तो एका तोप नाहीं पाऊ है? अब हमका का पता रहन? केस का पता रहा है? हमका ना पता रहा ना कि तोहर माई अचानक आ जाए, हमार हार ही देख लेही, उनका नजर सीधा हमरे गटइन पे पड़ा। कहिन हमार हारे, हम कहे तोहार ना होए, कहिन नाई हमरे हारे आटई, खूब लड़ाई करे लागिन। अब देखा तू जा अपने घरे, ठीक बा? एका जब कत्तौ बाहर जा करा तब पहिने करा, घरे दुआरे जिन लटकाए रहा करा। जानू, हम ना चाहित ना हमरे वजह से तोका केहू डांटे। अब हमरे वजह से तोहर महतारी तोका डटही बोलिही, त हमसे ना सहन होए ना ई कुल। उनका हम ना अपने हिसाब से डील कर लेब, तू परेशान ना, तू घरे जा, ठीक बा? हाँ ठीक है, हम घरे जाते हैं, लेकिन आज के बाद तू हमका कोनो तोहफा वोहफा जिन देहा, ठीक है? तू अपन प्यार और अपन साथ दे देबा हमका, उहे बहुत ज्यादा है। हम अपने खुशी से देब, ठीक बा? तू टेंशन ना ला। ठीक बा, लेकिन आज के बाद ना कोनो चोरावरे के चीज जिन देहा। हाँ ठीक है, जा तू जा। जा, जा। ना रहा, 50 दाईं हरकी ठकी घरे में केहू के जिन घुसावा कर, लेकिन हमार एक डाइन एस बिटिया बना। बिट्टी, हे बिट्टी, इहो मरद रहत का जनी कहाँ चली जात है। हाँ माई, का भा? का रे, ई बता, जब हम घरे नाई रहती त के के आवत घरे में? अरे माई, घरे में केहू नाई आवत, वही हमार एक सहेली रही ना, वो आवत रही, लेकिन तू आज ओका बिगाड़ दू, अउबे नाई करतई। अउबे नाई करतई। 50 दाईं हरकित है कि जे गरीब सरीब है ना, ओका अपने घर में जिन घुसावा कर। देखा, जौन हमार नौलखा हार रहा ना, पता नहीं के चोराई ले गए, तै कतौ धरे है का? अरे माई, तोहर हार हम का करब, लेके बतावा? पूरा पेटी हम उलट डाए, कतौ देखात नाई बाटे। हाँ, तो तू कौन जरूरत के रहे नौलखा हार बनवावे के? अरे हार बनवावे के, तू का जानबू, जब भतारे खिए जाबू तब पता चले। अच्छा, ई बताओ, रामलाल के बिटिया आई रही का? हम ना जानी। ना जान तू का? तू जाना, तू खाली खाए ले, सहेली एक पाई जाबू, ओही संगे मस्त रहबू दिन भर। और कथो जिम्मेदारी ना आवे तोहका, घर दुआर देखत रही, के आवत के जात बाटई। हाँ, तो अपन घर दुआर रखो तू नहीं। अरे तू टेंशन जिन ला, हम सीसीटीवी कैमरा लगवाई देब ना, तब देखी थे के आवत बा के जात बाटई। हमार हार जानत है, उहे रामलाल के बिटिया लेहे, उहे पहिने रही, ओसे पूछे है तो ओकर बाप कहत है कि हम बनवाए, अपन खेत बेच के बनवाए। जात ही उनका आज हम फिर से देखी थे। और तो यहीं रहे, कतौ जाए जिन। हाँ, तो बनवाए होबे करी, उनके से खेत बारी बाटे, खेत बारी बेच दे होई। अरे, तू तो दूसरन के गुणगान गावत हुआ, अपन नाई देख तू, जवन हम कही तोका नाई सुन तू, बस दूसरन के। हमेशा अपने आप के धन्ना सेठ समझत रहत है। हाँ, है तब धन्ना सेठ, हम तो का करबी, जितना हम कही उतना करते हमार माई जिन बन, ठीक है, जो। हाँ, चला ठीक बाटे। रामलाल, हे रामलाल, अरे कहाँ बाटे? जल्दी आ। का हुआ है यार, डंका पीटे तो हुआ? एक बार नेवता दे दिनु, हम समझ गई, बार बार आवत बाटू नेवता दे। अरे हम बार बार नेवता देवई ना आई है। हाँ। आई है ना, अपन हार लई जाए, जौन तहार बिटिया हार पहिने ना, उ हमार हार है। हम पूरा पेटी उल्ट के देख के आवत है, हमार हार नाई बाटे। पगलई हो कहाँ, जमीन बेच के अपने बिटिया के हार देवाए, कहाँ तू तोहार हार है? अरे तू हमका कमजोर जिन समझे, जौन जमीन बेचे है ना, चल के हम उहो पता करबई। नाई सोझे सोझे बताई दे, अपने बिटिया के बोलाओ, तहार बिटिया कहाँ बा? रुका, बोलाओ बेटी, दूध को दूध, पानी को पानी हो जाए। हाँ, बोलाओ जल्दी। ए बिटिया, ए बिटिया, बेटो, कहाँ गऊ? का रे हे रे हे, तैं हियाँ का करत हे रे? कुछ नहीं माई, बस ऐसे घूमे आए रहे, घूमे। घूमे आए रहे? हाँ। अरे मोरी माई, दहिजरा के नाती तोहका और घर दुआर ना मिलत रहा, इतना बड़ा अपन घर बा, तू हियाँ आके भुसौला में बैठा है या? हाँ। हाँ, का रे, एकरे संगे का करत रहे? कुछ नहीं, बस ऐसे टाइम पास करत रहे, मजा मारत रहे। टाइम पास करत रहे? हाँ। कहो, केका टाइम पास कही जात है? हम का जानी केका कही जात है, अपने बेटवा से पूछा। अरे बेटवा से का पूछी, कम से कम रच के बिटिया की इज्जत के ख्याल करते। इज्जत के ख्याल तू रखा, अपन जानू कि नहीं? हम रखी? हाँ। माई जानता हो? हाँ। हम ना इनसे प्यार करी थे ढेर दिन से, तोसे हम बतावे चाहत रहे, लेकिन हम डेरात रहे। डेरात रहा? अरे अगर पहिले बताए होते ना तो हम बोटी बोटी काटी जाए होती, जना अब लेट बतावत। अरे राम रे, तबही तो सेंट पेंट मार के सुबेरवा निकले हैं। हाँ। करवा चौथ मनावे आई है हियाँ। हाँ। हाँ, हाँ, करत बाटे। अरे बेटवा हो, इन्हन गरीब हैं, बियाह सियाह करबा, कुछ मिले उले ना। चला तहार बियाह ना हम विधायक के बिटिया से करउबई। हाँ, देखा, विधायक, मंत्री के बिटिया से हम बियाह ना करब, ठीक बा? हमरे केथक कमी बा, हमरे सब चीज है, हमका कुछ दान दहेज ना चाही, हम सिर्फ और सिर्फ यही लड़की से प्यार करी थे, यही शादी करब। अरे तोहका ना चाही, लेकिन हमका चाही थार वाली गाड़ी, जौन विधायक बाटेन ना, वो दई देइहैं। थार जाओ कोरीपुर बाजार से ले लो, ठीक बा, 150 मिलत है। ए भगवान हो, अरे तू पागल रहा, पगला ही रहबा। हाँ, हम पागल है यही लड़की के प्यार में। अच्छा, अच्छा, अब समझ गया, जौन हमार नौलखा हार रहा ना, तै लइया के ही देहे है ना? हाँ, हम लाई दे। हमार रानी जौन है ना, हमरे खातिर निराजली बरत रहन करवा चौथ के, जौन तोहार नौलखा हार रहा पेटी में रखे रहो ना, ओका हम चोराई के लाए, अपने रानी के दे दे। रानी के दे दिया, बाप हुआँ दिन भर खटत बाटई, तू अपना साँड़ खाली खाए के घूमत बाटे। हाँ। हे, का करत? आ तू का मुँह बाँध ताकत हो? तू सोचत हा कि अपने बिटिया कैसे फुर्सत ले ले बियाह करके फ्री में? अरे फुर्सत ले लीन बाटी, जा पंडित जी के हियाँ पोथी पत्रा पलटा, आ सहनाई बजवावा। अरे सहनाई ऐसे ही ना बजे, जानता है अगर तू अपने मन के बियाह करबा ना तो यही घरे रहबा नेवासा, हम अपने घरे ठेकान ना लागे देबे। हाँ। तू हमार बात सुना, तू जा पंडित जी के हियाँ तारीख डेट निकरवावा, ठीक है? हम शादी करे तो तैयार है, चला। अब्बई हम जात बाटी। हाँ, जा। हे मोटका हे, जब मियाँ बीबी राजी त काउ करही काजी? जब हम दोनों जने एक दूसरे के साथ शादी करे तैयार ही, ओमें तोहार काउ फायदा देखा, बा? सगाई और बियाह, तिलक, बरेच्छा कुल एक्के दिन होए, ठीक बा? और का? हाँ, चला। अरे पगला, इन्हन तोहका बहकावत हैं। कुछ ना बहकावत हैं, प्यार जहाँ होत है, शादी वहीं होत, ठीक बा? हाँ, त यहीं रहा, घरे ना चले के बाटे। घरे चलब। का करे चलबे? चला घरे। चला घरे। तू सबे देखाइ जिन परत जाया। देखाब, देखाब। बिटिया हो, जवन जवन तोहे सिखाए बाटी, वो ऐसे ऐसे करू, उनकर पूरा जमीन जायदाद अपने कब्जा में कैलू, तब जवन आइके सीने पे चढ़त है ना, उनका अपने गोड़े पे गिरवाब, ओकरे बाद लात मार खदेरब। बाबू, तू परेशान जिन हो, ओकर घर दुआर जमीन जायदाद कुल तोहरे नामे करवाई देब, तब ओकर लात मार के हटाउ देब और ओसे बियाहो न करब। तोहका का लागता? उ पता नहीं कई लड़की के साथे जो ना ऐसे करे हो जैसे हमरे साथे करत बाटे। हाँ, बात तो सही कहत हो बिटिया। चला बे पंडित जी खियाँ जाके। हाँ, जब हम बड़ बड़वार बन जाब ना बाबू खूब, तब हमार बियाह खूब सुंदर के लड़किया देख के करवाई देहा। हाँ, मुख्यमंत्री के बेटवा के साथे करवाओ। हाँ, ठीक है, चल, आवा। चल।